हेलो, हाँ रामजीवन भैया, बतावा। अरे सुखवा, कहाँ हइस बे? हम तो यहीं घरे हई हो भैया। ए सारे, घरम का अंडा दियत हा? तैका जवन कहे रहन मटरिया लावे के ताईं, जा सारे मंडी से लेके आओ मटर। आज बफर सिस्टम बा सारे, नेवता बा, तो अबहीं तक सारे मटरिया ही नहीं लाया। जा सारे मंडी से लेके आओ जल्दी। अरे रामजीवन भैया, काहे गुस्सात हा? हम भुलान थोरा हई, हम बस अब निखरहिन वाला हई, हम जात हई मंडी, सब ले आउब। हाँ, बढ़िया दाम मा मोलुआई के मटर बढ़िया बढ़िया ले आइस, ठीक है? और 5000 रुपया दे सारे, ओमन से एक्को खर्चा यारी बारी कर्या ना, कुल के सामान लेके आए जौन जौन कहे हई। हाँ, हाँ, ठीक बा हो भैया, हम लै आउब, तू चिंता ना करा। हाँ, हाँ, जल्दी लाओ, भंडारी वंडारी आइ गा हैं, सब खाना बनावे के तैयारी करत हैं, जल्दी लेके आओ मटर। पनीर वनीर मंगाई ले हई, बस वह मटर लावे के देर बा। ठीक बा भैया, अब हम लइके चला आवत है मंडी से जाए के। हाँ, जल्दी लेके आ सारे। अरे, आइ गया हो छेदी काका, आवा, तोहिन का अगोरत रहन। अरे, का बात बा सुखे बेटवा, मंगाए यहाँ पैक वैक का? अरे, इंग्लिश मंगाए हइस कि देसी बे? ए, चुप रहत्या छेदी काका, तुहका तो हरदम दारुन मुर्गा के परी रहत है। अरे रामजीवन भैया के आज नेवता नाई ना, तो उन्हीं पैसा वैसा देहे हैं 5000 रुपया, वह मटर लावे जाए के बा मंडिया से। चला हो छेदी काका, मंडी से चल के मटरिया ले आई। अरे का कहिस बे सुखवा, 5000 रुपया देहे है रामजीवना? हाँ, 5000 तो देहे हैं, मटर लावे के बा, मटर पनीर के वीआईपी सब्जी बनवावत हैं अबकी रामजीवन भैया। अरे मटर पनीर के मार गोली सारे, 5000 रुपया में तो अपने सबका एक महीना के व्यवस्था होइ जाए बे। इतने में तो महीनवा भइ अपने सब दारू मुर्गा खाइ लिया जाए बे। अरे छेदी काका, पगलाइ गा हा का? उनके बियाह बा रामजीवन भैया के, मटर मंगावे के पैसा दे, तू राजू दारू मुर्गा के बात करता हा। अरे सारे, मटर लावे के पैसा कवन जरूरत बा? चल वही बनवरिया खेतवा में बढ़िया मटर भई बा, एकदम लदी बा छीमीन छीमी। हाँ, चल वही बनवरिया खेतवा मा से कल्लम 2-4 कुंटल मटरिया तूर लावा जाए, और दइ दिया जाए रामजियावन खिया। जवन 5000 रुपया देहे आहे रामजियावन, वका दारू मा दारू लगाई के रोजे दारू मुर्गा चिखना गांठा जाए मजे से यही ठंडी मा। अरे वाह छेदी काका यार, तू तो बहुत बढ़िया दिमाग बताया। अरे तो बेटा, हमार नाम छेदी है, छेदी। दो तीन ठी बोरा लाया और चल, कल मटरिया तूर के लेके आवा जाए बनवरिया खेतवा मा से। अबहीं खेते ओते ना गा होए, बिना खाए वो निखरत ना घर से बनवरिया। अच्छा ठीक बा छेदी काका, हम लेके आवत हई बोरवा। चला यार, बहुत बढ़िया दिमाग बताई दिया तू तो। ओ जवन खेतवा में करेला किसानी मितवा, जवन खेतवा में करेला किसानी मितवा, कि तोहरे रानी से सुघर मोर मोटकानी मितवा, तोहरे रानी से सुघर मोर मोटकानी मितवा। मोर मोटकानी मितवा हो, मोर मोटकानी मितवा, तोहरे रानी से सुघर मोर मोटकानी मितवा। कहाँ दिमाग खराब होइ गया बा का? जबनिया अपन संभाल के बोला करा, हाँ? हमें हरदम मोटकनी मोटकनी ना कहा करा। नहीं तो कहिया हमार खोपड़ी खटक गई ना तो तुमका गिराए गिराए के कचूमर निकाल लियब। अरे चुलबुला के माई, तैं तो झूठा ही गुस्सात है। हम तोर बुराई थोड़ा करत रहन, हम तो बस ऐसे गाना गावत रहन। ये मटर तुरवावे आया है कि गाना गावे तू? अरे मटरिया तो तुरवावता है, देखत ना है, मनई लगाए दे है, ये सब तुरत है। बस अब दो चार बोरा और निखर जाए, ले जाई मंडी में बेच लाई। हाँ, तनी हिसाब से बेचा करा मटरिया जाने। तीन तीन चार चार पाँच पाँच बोरा मटर लेके जाइए, और रुपया लइहे 1000 रुपल्ली। पता ना कौने भाव में बेचा थे। ये हालत में इतना मटर बढ़िया बिकात बा महंगी। अरे मटका हुआ मंडिया में थोड़ी सस्ते में बेचे पड़ा था। अब जैसे हियाँ बजरिया में बिकात बा उतना महंग ना मिलत हुआ दाम मंडिया में। अरे बेचे के दिमाग चाही दिमाग, वैसे ना तोहरी खान की जाए तुरंते, हाँ हाँ भैया ले लूट ले जा। हिसाब किताब से दिमाग से बेचा जात है सब सामान, तब जाए के पैसा मिलत है। इतना महंगी बिया लाके बैठाए रहन, हाइब्रिडवा मटर, पूरा तेल पानी लाग गए, खाद लाग गए, वो तो पैसा निकाले के पड़े इसे। अरे चुलबुला के माई, सब पैसवा निखर जाए यही मटर से। हाँ, अबकी बहुत बढ़िया मटर भई बा। अबहीं का दुइये तीन दाई त लइ गए मंडिया में। अब तो जाए तैयार भई बा मटरिया। अब दिया कहे सालक में बम्पर बेचबे, रोजा लइ जाबा मंडी। अबकी जान ले अपने सबका जिंदगी बन जाए यह मटर बेच बेच। अरे फुरे चुलबुला के बप्पा। और का, बस देखत रह त चुलबुला के माई, यह मटर बेच बेच के अबकी नौलखा हार तोरी ताईं लाई देब। अपनी ताईं अबकी बढ़िया नवा कच्छा सिलवाउब दुई ठी। हाँ, बहुत जी लिहन गरीबी की जिंदगी। है जान लिया भैया, यस पैसा किल्लत पड़ गई रही भाई कि कच्छा खरीदे के पैसा ना नसीब होत रहा। लेकिन अबकी बढ़िया मटर भई बा हमरे खेत कि सब गरीबी दूर होइ जाए हमार। चुलबुला के माई, अब अच्छा दिन आवे वाला बा अपने सबका, हाँ। जा बे चुलबुला के बप्पा, एक जनी और कहत रहे ऐसे अच्छा दिन आवे वाला बा, अच्छा दिन आवे वाला बा, तोके कुछ ना आवा। आए वैसे तू कहत हुआ। रे चुलबुला के माई, मुँह ना टेढ़ कर। बनवारी पांड़े कहत है, बनवारी पांड़े के जुबान कब्बो फेल ना हो सकत। देख, आज कम से कम पाँच छह बोरा मटर निकले। अब देख, अब्बे जाए के का बेच के मंडी लेके आवत है, कम से कम 5-6 हजार के तो बिकाबे करे। हाँ, हाँ, अरे फुरे चुलबुला के बप्पा, एक दिन में 5000 के मटरिया बिकाई जाए। हाँ का, अरे महंगा रेट मिलत बा अबकी सहालक में, शादी बियाह सीजन चलती बा, हमें बहुत बढ़िया दाम मिलत बा। अरे एका मतलब एक दिन के 5000, तो एक महीना के 5 3 15, 5 3 15। अरे मोरी मैया, 1,50,000 है रे मोरी मैया, बहुत रुपया हो जाए तब तो चुलबुला के बप्पा अपने। हाँ, चुलबुला के माई, बस अपने सबका जिंदगी बनाए वाली बा, जान ले अब। हाँ भाई सुखवा, कर ले, कर ले। अरे छेदी काका, ई तो बनवारी यहाँ हो खेतवा में अपने। ए हाँ रे, त सार हमें लागत बा मटरिया तुरुआवत बा बनवरिया। तब अब का होए छेदी काका? अरे रहि जा सारे सुखवा, चिंता ना करू, हम हई ना। अब्बे दिमाग लगावत है कौन। अरे चुलबुला के माई, तोरे पिछवा कौन हुए सारे? चोर ताकत है। अरे ई तो छेदी काका सुखे भैया हुए। अरे बनवारी बेटवा, तोहरे घर केहू रिश्तेदार आए बा हो नेवता लइके। अरे नेवता लइके आए बा केहू हो? हाँ, जा हो बनवारी बेटवा, जा जल्दी बलावत आहे, वहीं बैठा है कब्बे से तुहका अगोरत आहे, केहू हइये ना, ना घरे। जा दुलहिन, तुहू जा, तुहू बलाए हैं तोहरे रिश्तेदार, पता ना किया, हम पूछे नूछे ना, हम कहेन अब्बे लेके आवत है बलाई हम बनवारी का, उनके दुलहिन का। हाँ, जा हो भौजी, जा जल्दी, लागत है बफर सिस्टम के नेवता तुहका फिर से मिल गवा। अरे पप्पा, मजा आई जाए, ऐसा है तो खूब नेवता आवत बा। अरे चलो चुलबुला पप्पा, चलो जल्दी, चलो देखी तो के आए बा नेवता लेके। हाँ, हाँ, चल रे चुलबुला के माई, चल जल्दी। अरे नेवता मिलै रोज हमका भगवान कसम, नेवता मिलै रोज हमका भगवान कसम, राशन बचै कुल घर का भगवान कसम, नेवता मिलै रोज हमका भगवान कसम। अबा बनवरिया हो छेदी काका, चला अपने सबके काम बनी गा। अबे सुखवा, काम नाय बनी गा, जान ले सोने पे सुहागा होइगा। देखत है दो तीन बोरा रखी बा मटरिया तूर तूर बनवरिया। अब अपने सबका तुराही के ना पारे, जाना तूरी तुराई मटरिया मिली गए। आहो छेदी काका, ठिकाई गए तब तो। हाँ चल सुखवा, कि एक बोरा उठाई ले जाए और लइके कल निखर चला जाए। चला छेदी काका, चला। हाँ छेदी काका, एकदम सही बा, दुई बोरा उठाए ले चला, 2 कुंटल तो हो ही जाए। इतने तो राम जीवन भैया खुश हो जइहैं। अरे और का बे, चल सारे काम बनी गा, 5000 रुपया में अपने सबका महीना भर एक दारू मुर्गा के व्यवस्था होई गई, जान लिया। चल सुखवा निखर चली कल्ले मा। हाँ चला छेदी काका, हमहू एक बोरा उठाई ले हई। अरे सुखे, ई बनवारी भैया के मटरिया कहाँ लइ जाता हो उठाई के तोहरे सब? अरे के पुताई भैया? हाँ, हाँ, हमहिन होई हो, बनवारी भैया हमें मटर तूरे के आज गिने हैं। वहाँ ई मटरिया तुरवावत है बनवारी भैया के। अरे पुताई बेटवा, हमरे सबका बनवारी गिने हैं। ये मटरिया जात है मंडी में पहुँचावे, नहीं कहे हैं। हाँ, हाँ, पुताई भैया, बनवारी भैया हमरे सबके कहेन कि ई मटरिया जौन है मंडी में पहुँचाए दिहा, तो वह पहुँचावे जात है। खुद भैया ऐसी के तैसी। अरे हम कहे है तोहरे सबका हमार मटरिया सारे लूट के लेके जा। अच्छा, तो सारे हम मटर हमार चोरावे के चक्कर में रहे दोनों जने, हैं? तब्बे झूठ बोले हमसे कि हमरे घरे रिश्तेदार आए हैं। नेवता दिए आए बा के तोरी ऐसी का तैसी। रे मोरी भैया हो, अब का होए छेदी काका? ए बनवारी भैया, तू ना कहे रहे हो इन्हन से मटरिया लइ जाए के मंडिया पहुँचावे का? ए नाही बे पुतैया, इन्हन सारे चोरकट एक नंबर के, सारे देखत है, दिने में सारे डाका डारत है इन्हन तो। तो पुतई बेटवा बगलिया थोड़ी तो, इन्हन के सारेन का आज बताई थम। ले। अरे मोरी भैया हो, अरे बनवारी बेटवा ना मारा। हमार मटर सारे मंडी में पहुँचाऊ, बस तोरी चोर के ऐसी तैसी। अरे भैया ना मारा हो। अरे मोरी भैया हो।